करब ई शादी। गलत बात या, हमरे साथे होए त हमरे साथे हमरे होए। साथे होए बे। जल्दी जल्दी लहसुन को खुरच ली, बारिश भा बाटे। लहसुन खुरचे लाए होई गे बाटे, अकेले केतना खुरचब, एतना ढेर के आए। 2-3 दिन आए खुरचबे करब, का करी। धूप अच्छी होए लाई है। हाँ, हाँ, धूप ये होती है, और बतावा। कहाँ तू जाता हो? तोरे पिछुए घूमत ही। हमरे पिछुए घूमबे? वाह देखा, अमित कॉमेडी शो वाली भौजी लग के स्माइल करती हैं। इनके बहिनिया ना एक नंबर का है। एक नंबर का है? एक नंबर का है। चलिए, कुछ सेटे हुई जाए का? चला, का पता सेटे हुई जाए, मैं तोहसी का सेट हुई है। ना, ये तोहसे सेटे हुई जइहैं, हमसे ना हुइहैं तो। हमसे तो होइन जइहैं। तोहसे कभो ना हुइहैं, देखाता यार मनमोहन दास चला। सर। पता ही चल जाए कैसी से। चला, वह स्माइल दियत है भौजी। नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो, आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा। ए भौजी, केस गाना वाना गावतिया हो? का करे, लहसुन खुरचत ही, गावत ही अपन अकेले यही। अच्छा। का बा, के चला दुनो जनी? इधर आओ वही। के चला? भौजी हो। हाँ। एक ही काम से आए हैं। कौन काम है? ई बताए से। हाँ। तोहार बहनिया जौन है छोटकई। हाँ। एकदम लल्लन टॉप ये है। हमारी लल्लन टॉप है, माँ बहनिया न रहे? ऊ तो रहबे करे। तो? रहे है ये। हाँ, तो आए तो का मतलब है ता सबका? वही के साथे सेटलमेंट करावा हमारे। के का? हमारे। सेटलमेंट करउबा? और नहीं का? का करत है तू? हम? हाँ। यूट्यूबर है, यूट्यूबर। यूट्यूबर है? हाँ। का करत है यूट्यूब पे? यूट्यूब अमित कॉमेडी शो सर्च मार लेबू ना। हाँ। हमारे लाखों सब्सक्राइबर हैं। एक दाएं यहाँ ऐसे अच्छा। कमर हिलाइए ना, पैसा बरसे, पैसा ऐसे, ऐसे पैसा बरसे। ओनहिए ना हम रखिए, खाली रुपये पर रबड़ चलाइए, रबड़। अच्छा, ये तो सही कहत हा। यूट्यूबर है? हाँ। सही, आजकल यूट्यूब पे बहुत पैसा मनई कमात है ना? बिल्कुल। सही, का का करउबे हमरे बहिनी के सथवा? एक दाएं खाली कमर हिलाइए बस, और नोटी पर रबड़ चलाइए। अच्छा। हाँ? कहाँ भौजी, एकरे चूतिया के बाते में पड़त या तू। ई खुदे बकलोल बाटे और तू एकरे चक्कर में आवत या। का भा, सही ना बाटन काइन? कुछ नहीं, नचनिया कुदनिया के चक्कर में तू पड़त या। नहीं, इनसे पूछ ले, इन का करत हैं, पूछो इनसे। तू का करत है भैया? पढ़ा लिखा शिक्षित ही। यूपी पुलिस का फार्म डाले ही। 18 तारीख का पेपर है हाँ। लखनऊ में। हाँ। पेपर दे के आउब और वर्दी साट के आउब और तोहरे बहिनी के बियाहे में बहुत गोली दगाउब, जान ला। ए भैया, तब तो हम ना करब तोहरे साथे बियाह। काहे ना? फौजी तो सख्त नफरत है हमरे बहिन का। फौजी नाही, पुलिस ही पुलिस। पुलिस है? चार मेहरारू घेर ले ना, जैसे कुकुरियन पुछिया दबकाई भागत है, वैसे पुलिसवन भागत। बात सुना, बात सुना, एन पुलिस है। हाँ, अब आजकल मोदी के जमाना चलता है, जानता है? मोदी के चार मेहरारू से पुलिसो डराता है। पुलिस से दुनिया डराता है। दुनिया नहीं। अच्छा, सब बात हमका छोड़ा, नहीं सही लागत सब बात छोड़ा, हमारे कमवा सही है, कमर हिलाइए बस और नोटी रबड़ चढ़ाइए। का बे, कमर हिलाइए, कमर हिलाइए। चला ठीक है, जात ही घरे, बाबू से बात करब। हाँ। तो तोका बताउब, ये हमका ना ठीक लागत है, तोरे साथे करब। ठीक है, इनका गेट आउट कर दो। ठीक है। हैंडसम है तब हो। हैंडसम आ, तू फौजी में आ, पुलिस जात आ बने, हमका पुलिस वाले नहीं पसंद आ। हम कैंसिल कर देते, रद्द कर देते, फार्मवा हम पेपरवे नहीं दे जाब, मगर शादी हम तोरे बहिनिन से करब। एक बात बताई? हाँ। हम अपने बहिन का लाउबे। हाँ। हमार बहिन जेका पसंद कर ले, साथे करब ई शादी। गलत बात या, हमरे साथे होए त हमरे साथे हमरे होए। साथे होए बे। हमरे साथे होए बे। अब बोलता, हमरे साथे होए बे। हमरे साथे होए बे। हमरे साथे होए बे। अब भाई तोका मनई बनाई देब हम। भाई तोका पेल देब। मूड ना खराब करे ना तो भाई तो। भौजी कहाँ दबा बता दे। भौजी के चक्कर में ससुर सब होते हैं, तू ससुर। अरे भगवान, ये सबे कैसे लड़त हैं? जा, एक ना एक गोड़ रखत गया। हमरे साथे बियाह होए बे। ते मारे कैसे बे, हमका ही बताओ। कैसे मारे थे? ऐसे मारे, और बताओ। अब जान ला, भौजी के लिहाज करते ही नहीं भाई, फ्लाइट के चप्पल पहने मारम ना, उड़े लगबे आसमानवा में। भौजी तो हम लिहाज करते ना, रिलैक्सो पहने मारा तू रिलैक्स हो जाए। ए भगवती गारन, दो जने आए यहाँ लड़त आ, के बिना लड़त आ तू सब यहाँ आइके? तोहरे बहिनी के चक्कर में लड़त है यहाँ। हमरे बहिनी के चक्कर में काहे लड़त आ? तो हम इनसे बियाह कराए तो लड़ाई खत्म हो जाए यहीं से। इनके साथे ना होए, बियाह होए हमरे साथे। हमरे एक ठे बहिनी बा, केकरे केकरे साथे कराई बताओ? हमरे साथे, हमरे साथे। केउ देखाता ना, ना बे, तोका सबका करवा देब कि तो निकल जा हमरे खेते में से। निकलब तबे जब तू अपने बहिनी से बियाह करे के राजी हो जाबू तब। ले, ये दोनों जने आया ही लड़त, केथा बिना आया ही यहाँ? तोरे बहिनी खातिर आए ही। हमरे बहिनी करे यहाँ सारे। भौजी, हियाँ का करती है? भैया, हम लहसुन खुरचत रहे, सबे आया ही हमरे बहिनी के बियाह मांगे। बताओ, लड़ाई करे लग। पता ना कहाँ कहेन। कहाँ घर है भैया? तोसे का मतलब है, तू यहाँ के ही बताओ। अरे, हमरे गाँव देश में ऐसे याद करबे? पहले मुँह खोला, मुँह चोर है, खुदे बान्हे हैं। नहीं बरे बान्हे, तोरे जैसे बहेतू सारन का हेरे बरे कि हमरे गाँव सारे कोनो अनर्थ काम तो नहीं करता है। पहले तू मुँह खोला, देखी भला इंसान है, नहीं, नहीं, पहले ना तू मुँह खोल दी, सारे रास्ता में गुंडा लगा देबा तो। भौजी, इनकर मात है, इनका पेल के हनुमान बना दी क्या? का पेल के हनुमान बना दी इनका? आया, सही बोला था, हनुमान बनावे आए बाटे, झगड़ा करता है। तोरे साथ होया है का? इनका हम जानबे हैं, पता ना कौन आई। रहे सारे दोनों मिले बैठ के बतलात। हम इनका ना जानित के हैं। तै का है? भौजी के बहनी कारे पटावे ना भौजी। हमार बहनी खेतवा में रही का? तू ही से मिलब तब पटोबू। अच्छा, दोनों जने, एक बहन दोनों जने के पटाऊ? उनका ना पटाऊ जरूरत, जौन बेकार है। हम ई YouTube पे पैसा छापी थी। का तो दोनों जने लड़ाई करे लगे? जना हमरे साथे पटवाई द्या। तोर साथे कतई ना पटवाब, जा हियाँ से। हमरे साथे करवा दे। एक नंबर का इंसान है हम। दोनों जने लड़त है। भाग जा यहाँ से। आज के बाद मेरे गाँव दिखाने पड़ेगा, कहती हो, कहती। आया बहिन पटावा है हमार। तै का करे आ रहे बे? जबान संभाल के बात करा, भौजी खड़ी है, नहीं कदम करता ही नहीं भाई, तोका पेल के हनुमान बना अरे ससुर, यही बड़े मुँह बांध के आए ही, चारों कच्ची घूमत ही, तोका कब से ढूंढत ही, तोका तो हमका लगा है, तो वही मेरे जमीनार के पीछे पीछे टहरत रहे। अब जान ला भेजा फ्राई होता है भाई, फ्राई ना होता भाई, अब तोका छांटब शुरू करब, अब एक मिलक पेल के खेदे ही चार पाँच कोड़ा। तहार कौन जरूरत रही यहाँ आवे क्या? हमार ठेका है पूरे गाँव में बहिन बिटिया के देखे क्या? कहाँ आवत जात यहाँ कौनो सारे बहेतू कुकुर तो ना आवत है? तो मतलब तू कुकुर आ, तू खा सकत है, मगर हम ना खा सके। ससुर हमरे गाँव में हुए, ओए तमाचा मारा बस। भाई ऐसे तुरंत। जा, जा। का बे? कैसे हियाँ पे चला आए हैं? पैरवा से चल के आए हैं, और कैसे? आज के बाद यह गाँव में, इलाका में कतो दिखाई गया, तो ही पेड़न तोके बांध के मारा संझा सवेरे तक का। इतना ध्यान दे, हाँ। तू वह के, ई बताओ यह क्या? गाँव के मुखिया ही बे। हमरे इलाका में साले ऐसे करबे? मुखिया मतलब प्रधान? नहीं, गाँव सदस्य ही। कहो, इतना काहे गरमात हा? यहाँ आवा, तू भौजी पटाए उटाए रहा का पहले? नाही गुरु, हमरे गाँव ठेका है, हमका देखा ही क्या सब। ई सब का छिनार काहे गरमात हा? ये नहीं का तू सब? सारे मिला बाप के। भैया। कैसे ओन्हन सारे ना आइके रहन? लहसुन खुरचत रहे, पता ना कहाँ से रउरिया चला आए। हाँ। कैसे आएन उन्हन? अब उनका सबका पहचानबे ना करे, तो हम पता ना कहाँ से आए हैं। कौनुम से आए हैं? या इधर से आए, एक जने उधर से आए हैं। अच्छा, तो का हाँ। कहत रहन हैं? कहन भौजी तो एक ठे बहन ये बहुत सुंदर ये, एक साथे हमार बातचीत करा दे तू। अरे उन्हन महा चोरकट हाँ, खाए बरे मरत हन के खाऊ ठेकान ना इन्हें। अच्छा। और कुछ बड़ी बड़ी बात करेन हैं? हाँ, वो कहेन हम यूट्यूबर है, लाख रुपया में आवत है सैलरी। वो कहेन हम पुलिस के फार्म भरे ही। अरे मोरे माई रे, अरे उन्हन के अगर जेबुआ में देखू तो एक्को रुपया न पौतू भौजी। हमका लागत रहा उनका सबके लफंगैया से भैया। बस वह बड़ी बड़ी बोली देख ला इनके बस। यही बरे ऐसे मुहना बांध के गए सरवन जौने हमका चीन्ह न पावे हम के ही। सही करे, सही आ गया ना, मैं लहसुन धनिया एकदम कचर डारेन भगवती गाड़ेन। कुछ नहीं ना भाई, भाई चला खो, चला उन्हन के घरे देखा जैसे सारन के कुकुर हैं। जाता ही अपने घरे पे, अपने बुढ़ऊ से बताओ, जल्दी जइहैं उनके घरे। शिकायत कइ दू घरे। हाँ, करब तो हइये। तई जा, चूड़ी टाइट कइ दी हैं। हाँ, जब कहबे बुढ़ऊ माँ जइहैं, देखा उनके घरे। सारे नहीं आ रहे नौकरी बतावे। बाबू ससुर हुए, आलू लहसुन न निकोले, ससुर बेचे जाए तो ससुर खाऊ न पावे। अइया तोहरे लगे मगनी जूता हमार या जूता सार लइ रहा है। सही कहत हा भैया, ऐसा लगता रहनो ना। ससुर एकवा जौन ननकवा रहन है, बुसटवा पहिरे रहा, ओका सारे क हम बहाए रहे घूरे में। हाँ। एका सारे क लइदा दिन हम कह लाई ये सारे। अच्छा। हाँ, हियाँ आइन तोहरे लगे लंबी चौड़ी हाँके। अगर तू ही गलती करू, तोहका कहे के रहा तई 500 रुपया देखाउते, तई काम रहन है, तो उन्हन सारे खुदे न देखाए पउतेन। सही कहत हा भैया तू। जब सारे 1-1, 2-2 रुपया बरे तरसत हैं, हाँ। तो कहाँ से तोहका 500 देखाउतेन? सही कहत हा। हाँ। नकटा रहेन एकदम उन्हन। ऐसे चारों कइतिया गंधान है। आवा बेइज्जती करत हा तू, बतावा। आ गया तू। तै हमरा करिया पकड़ साले, पेल ही का, पेल के हनुमान बनाओ। ए, रुक जा यार। ये सब बाबा।